अब काउ कही भैया, बाबुलवा कलिया हमरे झिनकुआ के बप्पा सरसोइया सींच दीन है। कह रहे सींचे ना झिनकू के बप्पा हो, होई जाई, इतना नमी रहा हम है, वो तो रहा, लेकिन नाई मानिन दादा। अबहिन देखलो नाई गएन कि गिर पर गे कि का होइ गए। अगर जाने भगवान गिर गई होई सरसों एक्को डार, तो जान ले यस विधिवत झगड़ा करब, यस विधिवत झगड़ा करब कि वनही का जनिया। हाँ, मने बनवरिया से जब जब हम कौनो बतिया रोके है, टोके है कौनो कमवा के लिए, लेकिन उ दहिजरा के पूत मानत नाई, हमार बतिया मानत नाई। जब तक एकर मोछिया दढ़िया पकड़ के झलुआ नाई झुलत ना, तब तक एकरे दिमाग में नाई घुसत कौनो बतिया हमारे। इहे गोरत रहन कि ललका देखना हो कहूँ से आ जाए, तब चली दादा इकट्ठे कुल खेतवा देखि आवा जाए, घूम टहरी आवा जाए। या ठंडी में से केचुले से बैठा बैठा राम जाने जिउ अकता जाता। हाँ, हाँ, थोड़ा धूपो उपो लाग जाए, चल जाब। गोड़ लागत है बड़की जिज्जी। हाँ जिज्जी, हमहू गोड़ लागत है। आ खुश रहा ललका देखना, खुश रहा बहिनी। इहे तोरा सबके नेगवा लियत रहन कि ललका देखना है आवे। और चली कहूँ घूम टहरी आई, खेत बारी देखि आई। आ गयो ललका, बड़ा नीक केहू बहिनी। तब जिज्जी जवन बड़कनू कलिया खेतवा सींचिन है, उ देखू नहीं हमारे जिज्जी हो, एकदम गिर पर के एकदम का बताई, एकदम जवन मेर भय बाटे कि जाबू तो 100-100 गारी कम पड़ जाई गरियावे के। मुझे कहाँ फुर्सत है कि मैं मौसम सुहाना देखूं, कि मुझे कहाँ फुर्सत है कि मौसम सुहाना देखूं, आप दोनों से नजर हटे तो मैं अपना खेत देखूं। अरे वाह वाह जिज्जी, बहुत गजब शायरी रहा हमारे जिज्जी, दिल खुश होइ गए। हाँ जिज्जी, रामो राम, एकदम दिल के बात कह दी, बहुत नीक लाग शायरी हो। मुझे कहाँ फुर्सत है कि मैं मौसम सुहाना देखूं, आपसे नजर हटे तो मैं जमाना देखूं। वाह वाह जिज्जी, वाह वाह। जिज्जी अब उतरबू कि यहीं बैठी रहबू? हाँ, चलबू नहीं खेतवा हमारे जिज्जी? चलो चलो, देख आवा सरसोईया, घूम टहरी आवा जाई, खेत बारी देख आवा जाए जिज्जी हो, बाहर खावा ले लेवा जाई। या ठंडिया में जरे जा एकदम मार के जीव आ जात हो जात है। हाँ चला ललका देखना बहिनी, चला। अरे मोरी रमवा हो, हमार पूरा देहिया जर गया, हमरे देहिया में आग लाग गई है मोरी मैया। मने इतना नीक हमारे सरसों रहा, मारिस बनवरिया दहिजरा के पुतवा फूक ढोरिस। आ कहूँ तनु भर आज रात के हवा बह गए तो मारे कुल हमारे सरसोईया गिर जाए रे मोरी मैया। अरे फरा होत कौनो बात नाई बा बहन, फुलाते बा बपई, मीटा दिस बनवरिया दहिजरा के पुतवा। अपना बुआ चबर के सींच के चला जाई बब्बई कलकत्ता कमाए, हियाँ हमरे सब लोट लोट काटब ही दहिजरा के पुतवा, तोहार घरे चला भद्रा उतार लेब। अरे बड़की जिज्जी, हमहू रोकत रहन बनवारी भैया कि बनवारी भैया सींचो ना, हवा भी चलत बाटे और तनिको पानी पाई है तो हवा चली बस सरसों चाहे पूरा लोट। लेकिन कहीं नाही, नाही देखना है, नाई गिरी हो, नाई गिरी। हम कहें चलो ठीक बा दादा, नाई गिरी, अच्छी बात बाटे। अरे बनवरिया दहिजरा पुतवा अंतर्यामी हुए, न भगवान भगवती माई लूट के लेके चली जाए। आवत है घरे बनवारी, आवत है, टेंशन न लवा, तोहर भरता न लगाए, ना तो हमरा मोटका देवी नाम नाई दहिजरा के पूत है। मने हो देखा रे दादा, कऊ बार अम्मा मैं से निरायन, दुनिया के भम भुआला, दुनिया के कूड़ा कबाड़ा खरजाम रहा, अपन दुदुरा रहा, आ दुनिया खाई घर जइवा भर जइवा नजनी का सरसोईया में जामा था दहिजरा के पुतवा है, पूरा उखाड़ उखाड़ के सरसों बिरड़ करन है, अब मारिस मारिस पूरा हमार पूरा मेहनतिया डाल कर दी दहिजरा के पुतवा रे दादा। इनका पचपनिया निकला, दहिजरा के पुतऊ का खटिया निकले। आवत है आज इनका हम भद्रा उतारब। हाँ, आज इनके हड्डी गोड्डी एक कइ दे दहिजरा के पुता का। खाए लिहे घर में पिए लिहे हैं, अब आज सींच दीन है बिना हमसे। कहन है कि जा झिनकू के बप्पा सींचे जाना, झिनकू के बप्पा सींचे जाना, लेकिन ई दहिजरा के पुतवा हमार बतिया कौनो नाहीं मानत। अगर रामपुर वाली में ना करे भतरा तो मान गए हो दहिजरा के पुतवा। आज तुम्हें बनाए दी रह जाओ, आवत है घर ही। अब बड़की जिज्जी का अब बोलत हो हमारे जिज्जी हो, गरिया रुआवना जोन होइगा हमारे जिज्जी होइगा, वापिस तो आई नहीं। मने बड़कनू तो मारिन मिटाई ढारिन। अरे काव कहे जिज्जी, रोकत रोकत हमरे सब हार गइन दादा, लेकिन रुकन नाई हुए। अरे हाँ हाँ ललकी देखनैया, हम जानित है दहिजरा के पुतवा अपना ही वाला झोंकत है, अपना ही वाली करत है। अरे हमरे सबके बतिया माना ना तो एकदम बन जाए। हाँ तबई बिलात जात बाटे, अपने वाली करत बाटे। अरे ये मोरी मैया हो मैया, अरे ददई हो सड़किया थोड़ी सी बचा बा, इतना पानी भरे बा, ये मोरी मैया से ताल हो बछरी जिया के बाटे। अरे रह जा बनवारी दहिजरा के पूता, तुम्हें आज हिम लाग ना रात भर बोरे न तो कहो का, हाँ कहो का घुर चाहे पतुआ कहत रही। अरे ये भगवानवा, पूरा सरसोईया उपट जाई, पूरा सरसोईया उपट जाई, हमार मेहनतिया डाढ़ हो जाई रे बपई। इहे जो कहत बा कि तब मर जाई कि तब मार ढारी रे मोरी मैया, गजब कई दी से। आज घरे चली थे ना, बनवरिया के साथे साथे बुढ़िया, बुढ़िया भतरा काटे के भद्रा उतार ले भा। ओनहु मार भात गो अच्छा डल जाई हैं, कान कौन में बेटवा पैदा कर रही भतार काटो मन बाय, कान कहा जल्लाहा बाटे हैं। आज रह जा, आज ये करम नहीं छोड़ा महतारी पूतक, हाँ, आज भद्रा उतार लिया। अरे मोरे बप्पा रे बप्पा, ना घर के बचन ना घाट के बचन। सोचन अब की एतना सरसों हुआ, एतना सरसों हुआ, सरसों के तेलम पूड़ी छान छान खाब रोज, लेकिन मारिस बनवरिया हम्मे मिटा दिही दादा हो। अरे मोरे बप्पा हो, लागत बा हमरे बुखार चढ़ जाई। अरे ललकी दखनहिया, हम्मे लै चल रे बहिनी पकड़ के, बड़ा चक्कर आवत बाटे। अरे दादा, हम बर्बाद होइ गएन, लागत बा अब्बे ही मर जाब। चल रे ललकी दखनहिया, हम्मे पकड़ के लइके।